हे देवी जी, कुछ रहम करो हमरे ऊपर, यह घमवा में इतना अत्याचार ना करतू तो बहुत नीक रहा। उतरि के कम से कम ढकेल द्यो, पहुँच जाई पेट्रोल टंकिया तक और तेलवा ढराए के चली, नाहीं तो हमरे चक्कर आवत बाटे। अब देखत है इतना तेज घाम है, कैसे हम अकेले ढकेल के इतना हैवी गाड़ी लइके चलब दादा? कुछ तो रहम करो हमरे ऊपरा। कहो तोहरे गोड़े गिर परी मंथला, लेकिन यस अत्याचार ना करो हमरे ऊपरा। यस है, हम गाड़ी पर से उतरब भर नाई, तू ढकेल के लई चलो, चाहे जस मन कहे तस लई के चलो। हम ओ दिन भुलान नाई ही जब दादा हमरे ही गड़िया खरती तू रोआए रहो। जब तेल डरावे के भसवट नाई रहा, तब जरूरी रहा गाड़ी लई लियब? मने यही गड़िया खरती तू रिसियान रहो, खनवे नाई खात रहो, कहो नाई हमें बड़की अपचिया चाही, जब तक दे नाई देबो तब तक खाब नाई। दादा हमरे कहूँ से कर्ज कुआम काढ़ के लायक तुहें कौनो मेर दिहिन, अबहूँ तक कर्जा भरत हैं वह। तो अपचिया लिहव रहा सौ से तो लइके चलो वका, तो हम उतरब नाई। हे देवी, जवन सजा तुहें दिए के घरा चल के दे दियो, लेकिन यह घमवा में ना भूजो, गोड़ गिर जाई कहो तोहार हम। उतर जाओ गड़िया पर से, लइके चली हम जल्दी से। अरे भैया भोलवतन, यतने घमवा में यह काहे भैया खड़ा होइके जूझत हो तू दादा? मोटरसाइकिलिया लिहे हो तब काहे नाहीं तू भर से किक मार के निकल जाओ घरे? इतना तेज घाम है, काहे जूझत हो भैया? अरे काका, अब का बताई, शौक से नाई हम खड़ा हई काका, यहाँ तेल खतम होई के बाटे। अब मंथैलस कहित बा कि उतर के तनिका ढकेल दो, इतना भारी गाड़ी बा, अकेले नाई चलत बा हमसे, लेकिन यह उतरक तैयार नाई हई। ए बच्चा मंथैला, काहे यही घमवा में बच्ची भुजाती है और भोलतनो भूजत है? उतर के तनिका ढकेल दो, पहुँच जाओ पेट्रोल टंकिया, का है किलोमीटर बा यहाँ से। जाओ तेल डराई लो, भाग जाओ घरे, घमवा में ना जूझो। काका, हम उतरब भर नाई, इन्हें जैसे मन कहे तैसे लइके चलें। मने यही गड़िया खरती दादक हमरे खून का आंसू रोआए रहे है, तो अब ये रोवे हम, ओ दिन नाई भुलान है ये वही। भैया भोलवतन, कुछ मामला फंसा है का हो? अरे काका, मामला हम बताइत है, सुनो। बरतिया तो तू गए नाई रहो इनके, हम गए रहन। जब सुबेरवा बसिया खाए जात रहे तो हुआँ रिसियाई गए है, कहिन हम्मे अपाची चाही। मंथैलक दादा कहिन कि भैया एक आध महीना रुक जाओ, और हम व्यवस्था कई के कहूँ से गड़िया तुहें दई दियब। लेकिन ये खनवे न खाए, कहें हम्मे अब्बे चाही तो यही लागे चाही, यही लगारे हम्मे गाड़ी दियो तब हम खाना खाब, नाई नाई खाब। मने वह बेचारे बहुत इनका हाथ गोड़ जोड़िन, लेकिन ये भैया माने वाला नाई रहे, मनबो न किहिन। आखिर में वह कहूँ से कर्ज कुआम लइके गइन, गाड़ी लइके आए के नहीं दिहिन, तब जाए के खाना खाइन। कहो भैया भोलवतन, नास भय तू यस गिरी गए रहे, इतना नीच हम तुहें नाई जानत रहन। तब बच्ची मंथैला एकदम ठीक करत है तू, जैसे ये करम किहे रहे वैसे ये पावत है, बहुत नीक करत है, हम कुछ बोले ना जाबे महा। मने तू इतना नीच होई गा हो, हम तो जानी ससुर की अपने पैसा के मोटरसाइकिलिया लइके तू उड़त हो, यस नाई जानत रहे कि दहेज में लिहे हो, दूसरे के धन पर अमीरी दिखावत हो तू। अमीरी दिखाओ को तो अपने धन पर दिखाओ कि दूसरे के दिखाइबो, तेल डरावे का हैसियत ना है ससुर, अपाची लइके चलत हैं। अरे काका, अब का बताई, गलती हमसे बहुत बड़ी होई गा। हम मंथौला से माफी मांगी त कह दो इनसे उतरी जाए, यहाँ से चली, अब लई जाए हम गड़िया वापस कर आइब, वहीं किस्तिया कुल नाई जमा भय भाई, जवन गाड़ी मंथैला कहिए वक्का हम लई लियब, हल्की से हल्की गाड़ी लई लियब कौनो। ये काका, दूसरे के देखी दाखा हम अपचिए मांग लिहन, हम कहन हमहू अपाची चलब, यस नाई जानत हैं कि एबर दवाई नाई दियती गड़िया, यस हम झेलाई दी ई। यस है मंथैला बच्ची, उतर जाओ और चला जाओ, तेल ओल डराए के जात जाओ घरे, घमवा में न झुराओ। अब इनहू के समझ में आइगा कि दूसरे के धन पर अमीरी नाई दिखावे के चाही। अमीरी दिखाओ भैया, लेकिन अपने पैसा के दिखाओ, अपने धन पर दिखाओ, दूसरे के धन पर अमीरी नाई दिखाई जात। जाओ बच्चा मंथैला, घरे जाओ, नाहीं देखत हो ऐसे तर पतर भीज गए हैं पसीना पसीना। अब हमें डर लागत है कहूँ ये गिरी न पड़े यहीं बेहोशी खाए के। ठीक है काका, जाइत बा।